भैया मजनू लाल, अब जौन साकल बचा है, ओका पान मा रख के और ओके बाद मा सुपारी उपारी रख के वहाँ आप खड़ा होइ जाइए और खड़ा होइ के फिर आप आहुति देबो और साथे मा आप भी घी डाल देबो। ठीक। बोला जाए बजरंग बली की जय। बोला जाए श्री रामचंद्र भगवान की जय। बोला जाए श्री सीता मैया की जय। बोला जाए लक्ष्मण भैया की जय। जय हो, जय हो, माँ भगवती सबके कल्याण करे। वाह, मजा आ गया। लो प्रसाद खा लो, हाँ, प्रसाद लीजिए, प्रसाद नहीं लेके जाता है, पूजा पाठ में प्रसाद लेके जाए के चाहिए। है नहीं तो कहूँ गलत कही थे। जल्दी जल्दी बढ़िया प्रसाद ले लो, ओकरे बाद जाओ घरे अपने। तो संझा का बढ़िया पूरी सब्जी खाओ। तू का ना देबे, हाँ? तू को देबे ना करबे। वो इतना उनके कथवा होत रहा तो तू प्रसादो ना दियो रहा, देखा आई गो। तू बांटत रहो, जब तुसे कहा रहा कि तई बार हमका और दे दियो, हमरे अम्मा संती दे दियो, तब तो ना दियो रहा। अब हम चाहते दे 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 करते। दोनों देबो जाओ। दद्दा हम कुछ झूठ बोली थे। ये वही दिन प्रसाद बांटत रहे उनके भौकाली दादा के, और जब इनसे कहा कि प्रसाद हमको दे दो, हमरे अम्मा गलती तो ना दी नहीं। कहा दे दी? लो, लो, लो। लेकिन अब कहूँ प्रसाद बांटो तो हमका दियो, अगर हमका नहीं दियो तो एक बार जान लेवा, बाहर ढेला मारब। चली थे लुटाऊं भी कैसे मिली थे। हाँ। जय। अच्छा पंडित जी, पाए लागी। अरे भगवान कल्याण करे महामाई, हाँ। कब्बो अन्न धन के भंडार भरा रहा है, कब्बो कोनो कमी ना रहे, कब्बो कोनो कमी ना रहे। ओ बहिनी, तो चुकाव आवत है, चुकाए जाओ बहिनी, आवत है। का बा हो? हाँ, हाँ, काहे नहीं देख पायो? अरे, ये सब गावत हिन का गावे दियो। हाँ, तुहिन बैठ गई पुरवावे। अरे दादा, सुबेरे से बाजी हन करत करत मरी जाई थे, बनाई थे। आई के बाभन तो, बाभन आई के द्वारे पर। हाँ, हम चली थे गोड़ हाथ धोवे परसी के। हाँ, तो चली थे परसी थे, हमके नहीं देख पायो। आग लाग गए तोहरे, आग लाग गए दादा। ओ बहिनी, तू सबे गाओ, हम जाई, बाभन आई गया है। अतरी जून बभने आया है तोहार। 10 बजे आइस पहुँचाए हो तो 2 बजे आया है। जाई बहिनी, हम परस खवाई देई, तू सबे गाओ। हे राम हो। चलो, चलो, परसों चले महारानी, आओ। विप्र दियो। हाँ, अब आ जाए, पैर धोई देई आपके। ब्राह्मण भोज हो जाए, आज बड़ा काम है, बड़ा काम है दादा। हमार सौभाग्य है, खूब आशीर्वाद दीन जाए। अरे, ई सब आपे सबका आशीर्वाद है सार, हमरे कहिन कि हिये निपटावे के बहनोई सब। हम कहा बहुत अच्छा। चला जाए, आप बैठा जाए, आसन लाग है। आवा जाए, आवा जाए भैया, आवा जाए ब्राह्मण देवता। खूब आशीर्वाद दीन जाए। आवा जाए। हाँ, लाओ, यहाँ पैरवा लाओ। अरे, सबका ही नसीब है महाराज, ये सबका नसीब नाई है। हाँ, यहाँ बड़े भाग्य से मिलता है। चल, यहाँ पैरवा लावा जाए। आशीर्वाद दीन जाए खूब। आवा जाए भैया। खूब आशीर्वाद दीन जाए। चला जाए, सभी आसन पर बैठा जाए। हाँ, चला जाए। हाँ, आवा जाए, आपको आवा जाए। चला जाए। आई था हो। हाँ, व्यवस्था बनाओ, सबके गोड़ धो चुके हैं। चला जाए। हाँ, सबे बैठ जाओ। आवा जा विप्रदेव, आवा जा, यहीं पर, हाँ, यहीं बैठा दियो सबका। एक काम करो, चैतराम वंश का दूर राख्यो। हाँ, पता नहीं नहाए धोए हुए, दौड़ाए। हमहू पता है, यहाँ चैतराम पूते के ना बलइबे। हाँ, ना, ई भोजन जौन बना है, ई बभनन खातिर बना है। सब एका सब है छुई छिड़की तो कौन मेर खइहैं बाभन? हे, हमार खोपड़ी न चाटो। बिना लहसुन प्याज के सब्जी बनवाए, पूड़ी बनी है, खीर बनी है, जौन बभनन के भोजन होत है। का ये लोग बाभन खाते हैं, नहीं जानते बिना लहसुन प्याज के बनत ही सब्जी आज के दिन। तब का सुनावत ही? नोखे में खवावत ही बाभन, मार धई के तारीफ किया। पतरी परस दियो, हाँ, पतरी परस दियो, गिलास लगाइ दियो, ई सब कइ दियो। आप लोग बैठो भैया, हाँ बैठो, ये हमारा सौभाग्य है भैया। हाँ। सार सराहट रुपया खर्च किहिन, लेकिन मेहनत कुल हमहिन करी था। भाई भौजाई तोरे खाली रुपया खर्च किहिन। गिलास में पानी डार दियो। ये ज्यादा बोलो ना। अरे अब कहवाऊ ना हमसे, रह दियो। हाँ, नया जगह के मुँह से निकल जाई तो यह कहियो चार मने जब द्वारे पाए रहा तब तो बर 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 करत रही। हाँ, तो हम बरबरावा नाहीं चाहित है। बच्चा, बरबरावा नाहीं चाहित। ये लियो, पूरी लियो। हाँ, परसो। चलो। दुइ दुइ चार चार ठो धरत जा और सबे पेट भर के खाए लियो। देखो, शर्मायो ना। मांग लियो, बभनन का ठीक से भोजन न कराए पाऊ, उनका पेट न भर पाऊ, तब अखंड पाठ, रामायण, यज्ञ, जप चाहे जौन कइ डारो, कोनो फल नहीं है। हाँ, नीक नीक तू सबे खाई लियो, आशीर्वाद दियो, हमरे मजनू लाल के बियाह पार हुए और साल खान में भगवान लड़के बच्चे दे दिए। हाँ। हमरे भैया भौजी के दिन बहुरे। या लियो, हाँ, या सब्जी ले लियो। लाओ, लाओ, लाओ। खाए लियो सबे ठीक से, पूछा करे हो। हाँ, पूछा करे हो। और पैसा वैसा तुराया? अरे तुराए लायन है हम, दक्षिणा के पैसा तुराए लायन। सुनत हो, यह सब्जी परस दियो। यह सब्जी ना, तो लाओ। अरे राम हो। लियो। हाँ, खाए लो सबे, तब अब्बे खीरो ले लियो। हाँ। शांति रखो। हाँ। ढकिया धरे हन, मुँह दे झाँपे हन कि, हाँ, कहूँ इलायची ना गिर जाए। आप लोग खावा जावा, हाई गाय टेंट के सामान और जनरेटर। आवा वही टेंट, अब तो टेंट देखत ह कि यहाँ बाभन खवावत हो। तोहार टेंट में जीव लाग, जनरेटर में जीव लाग। का कहा थे? नहीं, नहीं, हम एक ही ठाड़। पानी दियो, हाथ धोआओ सबका। हाँ, हाथ धो, ओकरे बाद इनके जो दान दक्षिणा दिए का, ओका दई का पाँव पकड़ लियो। मजनू लाल से कह दियो, वो पाँव पकड़ लियो। अरे देइत है, देइत है। अब मजनू लाल का कहाँ हेरे जाई? हाँ, कहूँ फोन पे लाग होइहैं, बतवात होइहैं ऐसा ही। हाँ, बतावत होइहैं कि आज ई व्यवस्था है, वो व्यवस्था है। अरे। आशीर्वादवा सर पर हाथ रख के दीन जाए। हाँ, सब बेड़ा पार हो जाए कोनो में। आवा जाए इसे। हाँ। अब जौन बचा है तौन धइ ले, तोरे भाई का हिसाब देख परी। हाँ।